कुछ पैसा दे दे, हमार बिदाई। नाहीं बाबू, पैसा हम लेबै। चाय पूरा जिन पिया। हाँ बाबू, तो तुहूँ बिदा लियावे बने, जानत हई। अरे राजू, हमरे बरे नाय। हाँ। पूरा पीबा त कहीं मेहमान हउहा रहन का? का हो काका? का हो? का बात है यार, तोहार चिथड़ू सुबेरवा से बड़ा खुश दिखात हैं। अरे बचई, जानत हा, हमरे चिथड़ू जात हैं आज ससुरारी पहिल दाएं, इही के नाते बड़ा खुश हैं आज। अच्छा काका, तबे तो कहा थे सुबेरे से बड़ा खुश दिखात हैं। हम बोले, हमसे बोलबो ना आए भाई एक्कौ दाएं। अब यार ना बोले होए, बाकी उस बोलत रहा ना। हाँ काका, बस तो रोज बोलत रहन। का बताए, आज ओकरे खुशी के राज न केहू समझी न पावत है। जान ला ससुर इतना खुश बा कि 4 बजे भोरहिया सार खड़भड़ खड़भड़ केहे बा, ना अपना सार सोवा, ना हमें सोवै देहेस। चला ठीक है काका। लेकिन हम एक बात कहे उनसे, हम कहे आवा त मान लो खेते में बाटी पियाज गोड़त ही। हाँ काका, हाँ। हम कहे हमसे मिल ले है। अबे रीति रिवाज के मालूम ना नोन है। हम कहे आया, तुहें बढ़िया समझाए देब कि केकरे सामने कैसे रहइ बा, उठइ बैठइ बा। त होइ सकत देखा आवत होई तैयार होई के। चला ठीक बा काका, तब गोड़ ला पियाज, हमहू जात ही आपन पियाज गोड़े का, ठीक है? चला गोड़ ला तब। जाई काका? चला भाई, नाइट बैठा हो नाई का? काका, जात ही, हाँ। चला। गलतियों से हम ना कहब तोहके। का बेटवा, आई गया? हाँ बाबू, हम आई गे, तैयार होई का बाटी। आई गया त बैठा, हम तोहें समझाई देत ही, का करे के बा, कैसे करे के बा, कैसे वहाँ रहे के बा। बैठा। हाँ बाबू, बैठ गए, बतावा यार। दा सुना। बतावा। जब जाया ना, हाँ। त बाजारे से 1 किलो मीठा लइ लिहा। तब तोहार सढ़ुअनिया आए। बाबू, ओकर पकड़ चुम्मा लइ लेबै। अरे यार, चुम्मा जिन लेहा। तब का करब बाबू? अरे, हाल चाल लइ लेहा। ठीक बा बाबू। त और सुना, जैसे मान ला जात जात तोहें संझा होइ जाए, अगर तोहार सरहज भैंस वैंस लगावत रही। बाबू, त हमहू उनका लगाई लेबै। बा तेरी की, तू उनका लगउबा, तुहिन के लगाई लेही। तब का करब बाबू? हाँ, त भैंसी के लगे जिन जाया, नाहीं भैंस बिचुक जाए, दूधवा न दे। त जब न जाबा ना, त तोहरे लगे खुदई अइहीं संझा के। अच्छा, तब लगाउबे बाबू उनका? अरे यार, हाल चाल लइ लिहा उनहू के। अच्छा, अच्छा। तब यो सुना, मान ला जाबा, सबसे पहिले कैसे मिलबा? बूढ़ा से। अच्छा, बूढ़ा से। ने? हाँ। उनहू के लइ लिहा। उनहू के लइ लेबे। और का यार? हाँ, हाँ, ठीक बा बाबू। हाल चाल? हाँ। हाँ। त मान ला सब मिल लेहन, बचा हन बाबू, मतलब तोहार बुढ़ऊ, ने? हाँ। जा मान ला संझा को नहु अइहीं, उनके अगुआ निहुर जाया। हम ना बाबू। अरे यार, कहत है उनहू के अगुआ निहुर का आशीर्वाद लइ लिहा। अच्छा बाबू, ठीक है। हाँ, तू कहाँ सोचे लागत बेटवा? कुछ नहीं बाबू, ठीक है, तब जाई बाबू? जात आप, लेकिन यार, कुर्सी पे तो बैठू न पउबा। हाँ बाबू। पिछवरवा तोहरे। पिरकी बाबा। हाँ, तो कह देहा हमका नरम का गद्दा देही। हाँ बाबू, ठीक है, जाई नाहीं तो हम रात होइ जाए बाबू। अरे बेटवा, अबे दिन बहुत पहुँच जाबे। कई परग है ये तोहार ससुरार। अच्छा। वहाँ देखा, कायदे से रहा, ठीक बा? केहू के हियाँ घूमा टहरा जिन। कहाँ घूमे जात है बाबू, चला अउबे हम। अरे यार, अपने मेहरारू से ना मिलबा? मतलब लियाए के चला आउब बाबू। हाँ, तब लिया के चला आया और आवत के ना, हाँ। सढ़ुआन के दइ दे। काव दइ देब बाबू? अरे यार, कुछ पैसा दइ दे, मान ला विदाई। नाहीं बाबू, पैसा हम लेबै। का यार, सढ़ुआइन तोहार तोहसे छोट आइन, बेटवा नहीं दे चाहे। हम ना देब बाबू। अब भैया, ससुर के नाते हमार बेइज्जती करउबा? अच्छा, दइ देब बाबू। 10 रुपये दइ दे है। ठीक है, जाइत है। हलुला जिन रहा, जाया आराम से, जाया ना, चाय पूरा जिन पिया। हाँ बाबू, उ तो तुहूँ बिदा लियावे बने, जानत हई। अरे राजू, हमरे बरे नाय। हाँ। पूरा पीबा त कहीं मेहमान हउहा रहन का? रच के पिया। ठीक है। और मान ला अगर मीठा पानी देही ना, कहि देहा कि नाहीं, ज्यादा ना खाब हम, थोड़ा दा, नाहीं त मन नाहीं ने। नाहीं बाबू, हम तो खाबै। हाँ यार, उहइ करा बात। घरा आइ खाता न, वहाँ बेइज्जती होए बेटवा। घरा कहाँ रखे है बाबू, जौन खाबै? पिछवा से खसकाइ लिहा ना काक लड़ुआ। ठीक बा, तब जाई बाबू? जा, लेकिन कायदे से जाया। ठीक है। जा, लेकिन अरे सम्हरा रहा यार। हाँ बाबू, जात है। जाया, फोन लगाया संझा कई। ठीक है। चला ठीक बा, जा।